लोग सबका नमस्ते। हमरे सब गए रहन वीडियो बनावे, और वीडियो बनावत काउ बताई भैया, खेते में साँड़ चरत रहे और बगिया में लीलगा बैठा रहे। डर के मारा हम हमार बच्ची भाग आएन। अब जात ही घरे, अब घरे जौन नीक बेकार बनाउब, देखत जाए भैया। और कृतिक वीडियो भैया जरूर देख लिया करो, बेचारी इतनी मेहनत करत है, इनके पापा भी ना है, हम बड़ी मम्मी होई इनके, और इनके मम्मी जैसे बेदिमाग के हैं, कोई वीडियो उडियो बनवावे साथे। कृति बहुत मेहनत करती है, देख लियो भैया सबई। बोल दो कृति कुछ। नमस्ते। हाँ, वीडियो देख लिहा, हमरे बड़के में वीडियो भी देख लिहा। और देखा कहाँ कहाँ हमरे सब आए ही, देखत है खेत ओत में, पन्नी उन्नी में, एकदम धूप के मारा दिमाग खराब भा बाटे। बहुत धूप भी हुअत बा, वीडियो भी नहीं बनाए पान साँड़ के मारा। अब कहाँ जाई हमरे सब बनावे वीडियो उडियो। नीक बेकार भैया देख लिया कि वो सब ये जान लिया कि लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दिया। देखो हम लोग कहाँ है, कितने धूप में। या देखो, बहुत कहाँ जाई, हमरे सब यहीं आरी बगल बनाए सकित भैया, कहूँ जाए ना सकित। ना साड़ी खींचो, कहूँ जाए ना सकित कि वीडियो उडियो बनाए ली। हमरे सब बस यही गाँव के गोइड़े, खेते, बगिया, घर मा इहे सब कइ सकित है और कहाँ जाए पाई। केहू सपोर्टो ना करत भैया, कम से कम आप सबही सपोर्ट कइ दिए हमरे सबके, हमरे बच्ची के, हमार कृति के। हग्गन तो है ना, हग्गन का कहाँ लइके जाई, हग्गन गिर गिर परत है राह चलत, हग्गन का बस घरे बनावत है, कहाँ लइके जाई। और कृति? हाँ। नहीं जाता ना।